विकास। हाँ डॉक्टर साहब। यार, कब से लाइन में लगा है, कब ऊपर जाए होए? बस ये सब चलता है, हम तो चले चले। हमारे तो है ऊपर जाए के नंबर कब है यार? ये आज आवा चलता है, अगली कब लाइन। भाई से लाइन में लगा ही है, जान लिया कि 2 घंटा होइ गवा। सब ऊपर चला गए ना, हम तो ऊपर नहीं जाता है। हैं? मित्रों, तुम ऊपर चल पे दर्शन करे बिना यार, ये के मतलब उ जिन समझा कि ऊपर जावा जाता है। खाली हाथ जात है। हाँ। भगवान बहुत बड़ा सौभाग्य है कि हम सब फूल माला सहित ऊपर जात हैं। हाँ, और ऊपर जाए के पूरी तैयारी करे ही और लाइन में लग के सबके ऊपर जावे। तो ओका सबके ऊपर जाए के बताया। बाद में जिन बताया कि सब ऊपर चला गए ना, हमका नहीं लिया। हम सब त्र्यंबकेश्वर समझत हा? महाराज के दर्शन करे जाते हैं। ऊपर जौना सीढ़ी से त्र्यंबकेश्वर महाराज में दर्शन करे बिना, एक मतलब ई जिन जाने के ऊपर हुआ जात। न तोहार भला करे, तू सब ये सोचत है यार, हैं? हम तो नहीं सोचत रहे कि यो सब सोच सकत है। जमाना बहुत खराब है, ये बिना सब कहा है। तू यार, रिचार्ज खत्म होइ गया। हैं? वैलिडिटी खत्म होइ गई। सब ऊपर जाए बिना एकदम जौन आटे तत्पर है, कितना जल्दी ऊपर चला जाए। फूल माला के साथ। राहुल, राहुल ऊपर। सब लखत है कितना जल्दी ऊपर चला जाए। लेकिन जल्दी क्यों जाए ना पावत है। हाँ हो, लाइन में लग के तबो नहीं जाए मिलता है। अब भगवान घरे गाँव में कितना जन के, "हे भगवान, ऐसी बढ़िया ऊपर है," बोला। और यहाँ हम सब ऊपर जाए बिना तरस, लाइन में लगा ही, कितना जल्दी हमारे सबको नंबरवा आई। लाइन लगा के ऊपर से। दर्शन करे बिना फिर से एक बार साफ कह दी, जौन तू सब सोचत हा ऊपर हुआ जाए बिना, उनका ना है दर्शन करे बिना। एक ने माला फूल दिखा दिया। ठीक बा, मिला जाए अगली वीडियो में। हैं? हर हर महादेव। हर हर महादेव। त्र्यंबकेश्वर नाथ में दर्शन के लिए लाइन में लगे हुए हैं और आप देखेंगे। हर हर महादेव। एग्जिट पे भी। राहुल, डॉक्टर साहब। दोस्तों नमस्कार। हम लोग इस समय जबकि महाराष्ट्र दौरे पर हैं, तो महाराष्ट्र में आज हमने नासिक में त्र्यंबकेश्वर नाथ महादेव का दर्शन किया और दर्शन करने के बाद हमारे चार साथी हम चल रहे हैं, घूम टहल रहे हैं। हाँ, दिखाना चाहेंगे इधर हरिचंद शर्मा जी और साथ में उधर हैं राहुल सिंह जी, मैं विकास हमारे कुमार। विकास जी। तो हम लोग अब यहाँ पर एक होटल पे रुके और वहाँ पे भोजन प्रसाद ग्रहण किया और अब यहाँ से हम लोग इच्छा है कि जो है पंचवटी चलना है, तो चलते हैं, देखते हैं क्या वहाँ पंचवटी हम लोग पहुँच पाते हैं। आप सब आगे देखते हैं। ये सुख सागर होटल है, ये हमारे होटल के ओनर साहब हैं। जी, और आइए आगे चलते हैं। चलते हैं दोस्तों, आगे दिखाते हैं।